जल्दी, जल्दी उठाओ। बैठा, एकदम तरह के बाटू कच्चे उठाई पाऊ। ए प्रभु, अरे राम हो, देखा मरी न भगवान। अरे मेहर गोर मिलई, अरे मेहर गोर मिलई या करिया, मगर छिनार ना मिलई, मेहर गोर मिलई। अरे नदिगाड़ू, भगवान चार ठी बार देहे बाटेन, तब दिन भर शीशा निहारत रहत है। अगर 10 बार देहे होते ना, तो बदरी पूरा छेद कइ होतिया। चुप रहा, बात सुनो हमार। हाँ, सुनावा। देखा, अगर बॉलीवुड वाले हमका हीरो के लिए ले लेइहैं ना, तो शाहरुख खान, सलमान खान सब छुट्टी हो जाए। बॉलीवुड वाला तो बर्तनो धोए बरे न लेही, समझे? चुप रहा, काम बोला, काम। हे राजा हो, हमें लिया चला जुहू चौपाटी घुमाई दा। अरे राम रे राम, भाई हमार माई अगर सुन ले तो हमको जिए न दे, ठीक बा? अरे हम कुछ ना जान, तू मैं लिया चला बस। हमरे घरे में ना सब संस्कार वाले बाटेन, ठीक है? तो आपन जो ना उल्लंघन न करा संस्कार के। देखा, बहुत ज्यादा मैं जिन सिखा, जानते रहे हम कितना संस्कार है, कितना संस्कार वाले बाटेन, समझा कि नहीं? देखा, जुहू म जितना जने आवत है ना, हाँ। सब लड़की लिया ले आते हैं, अपन टिंचू टिंचू करत है। हमहू तुहू करा जाए। चुप रहा, करबू? तब? जवन करबी अपने रूम में करा, ठीक बा? रूम में के देखत बा? हाँ, तो रहा, एक हफ्ता मारा दिखाई के जत रे। तब का? दुनिया देखत अब जाने कि हम पति पत्नी है। नहीं तो एक काम करा, वीडियो बना ले, ओकर डाल दे नेटे पे। हाँ, सही कहा, तो मोबाइल दा। अरे, कहाँ बा डंडवा? मोबाइल दा। डंडवा कहाँ बा? तू मेरा चुम्मा ला, हम वीडियो बनाए। मार देबे ना तो टूट जाए मुँह, ठीक बा? अच्छा, उ कुल छोड़ा। देखा, तोरे माई के ना समझाऊ हमार काम है, तोरे माई के हम हैंडल कर लेब, उनका कैसे समझावे का, कैसे बहाना करे का, बहाना के कि एक दो तीन निकल लेवा जाए। केस पाउडिल? पाउडिल का ना है ना, देख गाड़ू, बहाना करे का है। केस तब का तो पाउडिल कह लिया। अब पाउडिल हैंडल, हैंडल। साइकिल वाला? अरे नदी गाड़ू नहीं, एक बात होते, तू गंवार छापा ना जनबा, तू चला मेरे साथे। तो गंवार है तो भाग जा, हमें छोड़ दे, दूसर बियाह कर ले। अरे हमार माई बाप इतना पैसा खर्चा करे हैं, छोड़े बरे। अच्छा ही बतावा, कैसे समझाबू माई के? हाँ? हाँ। वो हमरे पास आइडिया बा। कौन आइडिया बतावा? अरे हम समझा ले, तू चला तो सही हमरे साथे। चलबा नहीं, ढेर के कब होतन करे रहा, बकवास करता। देखा, तोरे बस का नाहीं, तू ना समझाई पाबू, माई के ना अपने हिसाब से हम समझाउब, ठीक बा? अरे वाह। हाँ, चला। आज कम से कम दिमाग वाली बात करे हा कब। चला, हम माई डील कर ले बाबा। आवा। माई हो। का? ले चल तू ना हमको खूब बड़े बड़े जगह घुमाए दे तू, समुंदर उमुंदर दिखाई दे तू, और तालाब वालाब। तालाब वालाब? जैसे ही बम्बई में आई हो मछरी मारे, तालाबे में जाबू। अरे कस पगलवा वाली बात कर तू, जब से लेके आवे रूम में अपना सड़ाए मारता हो एकदम हमका। का भैंसी ने किनारे सूंघत हूँ? अरे तहिन त कहत है हमका एकदम सड़ाए मारत है, हम सोचे सड़ के गन्हात होबे। हमार कहे के मतलब ये है, जब से लाई हो गाँव से बम्बई में ना, यही रूम में बैठाए हो, कतौ जाए ना आए देता हूँ। देख ही बम्बई है, बम्बई में ना सब अपने काम में बिजी रहत हैं, केहू दूसरे के मुहारे के जाए के ना बैठते, तू जाबू लक लकाई। अच्छा माई ले चल घुमा दे। मुँह बंद कइ खड़ी रहा। माई रे। का? दुल्हन के लिए जाते हॉस्पिटल। का करई? अरे इनके पेट में लड़के ओकर चेकअप करावे जाता है। अरे तो शांति से जा, रूमे में डॉक्टर ही बुलाए देते, चेकअप हो जाए। अरे डॉक्टर हियाँ आई है ना तो एक्स्ट्रा चार्ज लेइहैं। अरे कुछ न लेइहैं, तू ज्यादा जानत है। जनतू आइए ना, जब इनका बढ़िया चेकअप करा दे, जो लड़के बना मोटा ताजा 5 किलो पैदा होए। अरे तो देखा था यहाँ के रोड कितना खराब बा, अबे ऑटो वाला आई ने तो गाड़ी खचका फचका लागी, लड़के जो है एड़ बेड़ हो जाए, ऊपर नीचे हो जाए और तकलीफ बढ़ जाई। चला ठीक है। हाँ, जा अंदर। बड़का मुँह बना। ए। का? अब जाई देबू? अरे राम रे, अरे पतोहू, जा, जा, जा। तू हमार ख्याल रखत हू अच्छे से। हाँ। जा, जा, साँड़े साहब तोहका कुछ ध्यान ही नाहीं रहता ही। अब भाई का हो, जा देता हूँ। अरे कुछ नहीं, हम खुश ही, जा, जा, दिखाई दे। तो समझ जाए, जाए स्वामी। हाँ, जा। चला। हम कहे, हमका ना लिए के चल, हम ओकली आई तो के दे माई। एक काम कर, लिया के चलबे, लेकिन हल्ला जिन कर, जहियो उन्हन दुनू मिली जाने ने, नाहीं कहीं कि हमका सबके नाहीं आवे जाए देतीन, बिटिया के लइ घूमत हईन है। आवा चली। हाँ, चल। आवा। चल, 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 चल। एकल ही चलत ही। आवा। नदी गल तो है, बहाना बनावे आवत है। चुप रहा। चुप रहा। अपने माँ से कहा था हम उनके पेट में लड़कियाँ, अपने पेट में लड़कियाँ बाटे। अरे भाई, हम दिमाग लगाए, लेकिन दिमाग नाहीं काम के। तोहार दिमाग नाहीं काम के, लेकिन हमार दिमाग काम कइए ना। तोरे माई के देखे काऊ चाहत, एक बोतल दारू चाहत रहन, दई दे, कैसे मान गेन जा। पतोहू जहाँ घूमे के मन हो घूमा। अच्छा ही बतावा। हाँ। छोट से इतना बड़ा हो गए, हम कबहूँ जाने न पाए हमार माई दारू पिए थे, तोका कैसे पता हो गया? हमें कुल पता रहा, समझे? तोरे माई के बारे में कुछ औरो पता बा। का पता बा? तोहर माई ने प्रधनवा सेटिया है। उल्टा सीधा ना बोला। उल्टा सीधा ना, सही कहत है। तोहर माई प्रधनवा सेटिया है, प्रधनवा रोज आवत है, कौनो न कौनो बहाने से मिले, तोहर सबके पता तक नाहीं चला, समझा? तोहर सबके आवत तक उ खसक लेत है, एक दो तीन होइ जात है। फालतू बात ना करा, ठीक बा? तोहर माई हमेशा बाजा मेंटेन करे रहत, कबहू आज तक शक करे, काहे इतना बाजा मेंटेन करे रहत हो? अरे तो माई के ऊपर जो शक करत है? हाँ, तो तोहर माई वैसे बाटिन, समझा? तोहू तो बाजा बनाए, तोहरे ऊपर शक करी हम? अरे तो हम जवान जाइले, तोहर माई बुढ़ापा हिन। अच्छा, पर आ चलावा, दिमाग ना लड़ावा। दिगाड़ू नहीं तो सहूर नाहीं, बहाना बना, घर पेटे में लड़किया बा, खेलौआ। आवा माई जल्दी। अरे रुक बे, पहले हमें पी लेवे दे, एकरे बाद जहाँ चले के बा तहाँ चले। ठीक बाटे, पिया, मुँह गंधात बाटे इतना तेज। अबहीं मजा आइ गवा। देखा बिटिया, चल तहू भले घूमे ने, जहाँ मन करे तहाँ जल्दी जल्दी घूम लूहू। अब बेटवा पतोहू के आवे से पहिले हमका तोहका रूमे पहुँचे के बाटे। हाँ, उ तो पहुँच जाबे। चला पहिले। रुक जा, चला तही ने। अब दारू पी लेहे हई। हाँ। चलत ही जूहू में। हाँ। खूब बढ़िया बढ़िया लवंडा देखब और सेट करबई। माई बुढ़ा गई, तोर लाज शरम बा कि नाहीं? अपने लड़के के सामने कहत हऊ, तोहार लड़के इतना बड़ बड़ होइ गए, तोर लड़के के लड़के होए वाला बा। अरे कवन लाज शरम एहमे बाटे? कब्बे से पैदल दौड़ाओ तो हम जाबो अब ना, ठीक बा? कैसे ना जाबा? तो ना निकल, ठीक है, चल, चल। हम ना जाब बस। काहे ना जाबा? तो से तो हम थकी है। हम ना जाब बस। काहे ना जाबा हो? ना जाब। कैसे ना जाबा? चले पड़े। ना जाब तो ना जाब। ई का हुआ? नदी गाड़ू तोहार नहीं है औकात है, रास्ता चला तोका लोग ना भिखारी समझतिन, भीख दे गाँव उठाई लिया। भिखारी तोहार बाप होइए, भिखारी तोहार माई होइए, भिखारी तोहार पूरा खानदान होए। हमरा खानदान भिखारी जिन कहा, नदी गाड़ू, जब लोअर टी शर्ट पहन के चलबा ना तो केहू भी भिखारिये समझी। अच्छा, लोअर और टी शर्ट भिखारी पहने थे ना? भिखारी पहनबे करती। एकर मतलब तोरे पापो भिखारी है ना? एस का सोल्टा बोलता है। तोहार पापा लोअर टी शर्ट पहने थे ना? नदी गाड़ू, हमार पापा घरे पहने, तोरी तरह ना, नात रिश्तेदारी स्टेशन चाहे जहाँ होए, हुआँ ये लोअर टी शर्ट पहन के चलबा। चला ठीक है, 20 रुपये मिले बा ना, चला वहीं जुहू घूमू और पानी वानी पी लूहू, ला पकड़ा। तू पी ले, हमें जरूरत नहीं ना। अब है। ऐसे में तो कहते भैया लाई, भैया लाई, दे देता है। ऐसे लगता हुआ भिखारी जैसे, हमें देखा मेंटेन कितना। अब है काबू, हमरे कहते पानी के प्यास लाग बा, बोतल ले ले पानी के। हाँ, तो तेरे पास जो पैसा फोन में रखे है ना, उससे मरवाऊ। चला आओ, पानी काम दे। ला देख लियो समुंदर, ला पानी पी ले, चाहे नहाई ले, चाहे चाट ले। का भरे? अरे, ये कितना अच्छा लागत है, अब तो हम ही रहबई। जानता, हम समुंदर और जुहू कबहू देखे ना रहे और आज देख लेहे। कहिए से रट लगा रहे, हमका जुहू लिया चला, हमका जुहू लिया चला। ला, लेके आ गया, अब चाहे जौन करे, जाओ हम नहाइल जाए। आ जाए? हाँ, जा। अरे, मरी जाबू, ए, बुड़ के मरी जाबू, गहिर बा। भैया। का हो? 10 रुपये चाहिए। अरे, चला जा भाई, पैसा हमरे लगे ना, ठीक बा? अरे भैया। अब भैया यार, मेहरारू चक्कर में हम वैसे भिखारी बन गई, ठीक बा? 5 दिन कुछ खाए ना आए भैया। अरे भाई, जा यार। अच्छा, रिहका जिन ल्या। भैया। अब का बा? दे दे। अरे भाई, अबे दिन तो यार, अब कितना पैसा लेबा? भैया, और दे दे। अच्छा, ले और। एक काम करा, जानता हूँ? हाँ। एक उठा ले, उठा के ले चला घरे, ठीक बा? वहीं एकर सेवा पानी करा, वहीं खियावा, वहीं पियावा। अरे पगली है, सही में ना कहत है, ठीक बा? तू ही तो कहा था स्वामी। अरे भाई, अब जाब का लेबा? तू ज्यादा बढ़ बढ़ बोलत है, जानता? तोहरे के ना आगे पीछे हमरे घूमत है, नाला सोपारा हमार दो फ्लैट बा, गोरेगांव में दो ठो बा, ठीक बा? और विक्रोली में एक बा। अरे तोरे फ्लैट में तो हमें खाई दे। खाए तो उससे ज्यादा हम कमाई, ठीक बा? अरे भाई जा यार। हाँ, जात ही है। देखा था ससुर के, यहाँ कोट एकदम बढ़िया से चढ़ाई, चश्मा लगाए के, साले भिखारी यहाँ मुंबई के। तोसे निक ना उहई लागत रहे, कितना सुंदर कपड़ा पहिने बाटे। हाय राम, इतना निक के कुर्ता, इतना निक के जैकेट। अरे जनबू ना, बम्बई जौन भिखारी ना, यहाँ करोड़पति यहाँ। हाँ। अरे वो माई आवत है, माई, माई। हाँ। मुँह चुरा ले, मुँह तोप ले, जल्दी तोप। तोप, तोप, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। हे, कहाँ भागी जाता है रे, हे? अरे जाते होई नदियो में नहाई। अरे तोहर नदी देखाता है। ए माई, हाँ, जहाज जात पकड़ ले चला। ए, रुका, रुका, हम उसे बैठाए चला। पागल हो का? इतना ऊपर तक तोहार आवाज सुनत बा। तहिन त कहाँ तहे है? हम कहाँ तहे ले चला, पकड़ ला। अच्छा देख ले, देख ले, यह जुहू के समुंदर। हम तो सोची ना तालाब है, तालाब। तोहका त हमेशा तालाबे देखात है। यहीं से देखा, ओमे हिले के कोशिश जिन करा, बताई देता ही है। काहे के? अरे देखा तो कितना बढ़िया बढ़िया लहर मारता। एमने बह जाबू, पता नहीं चले कौन देश से तू गाऊ है। अच्छा माँ, तू मोट कहू, तू जातो ना। मोट कही, मोट कही, हाँ। तू हमार माई हऊ, दुश्मन हऊ। तू ऐसे बोलता ही हऊ, सही से नहीं बोल पाऊ, तू माई मोटाई नहीं हारता हूँ। ये माई, हे आई, हाँ देखो, भैया लेके आए भौजी घुमावा जुहू। हाँ, ये। चाय, चाय, चाय। का हुआ है रे? चाय आय। कहाँ बा चाहिए? बेगिए में। अरे नदी गाड़ू मारा बेग रहत ना, गाल लाल हो जाए। यहाँ भागा, हमसे चाय होई ना पी भाई। तू सही ना ले ऊपर हम बेच के रहा भाई। चाय, चाय, चाय। अरे भाई पागल है, ये छोड़ा। अरे देखो भैया अपन से एक ना देखते हैं, हमसे भैया देखते हैं, अपन मुँह चोराई ले। आवा, आवा। हे, हे, रुका। नदी के गाड़ू कहे ले जात है मेहरी के दवाई करावे और लियाई कहे ये जुहू में घुमावे, उनका घरे चले तब हम बताई थे। चला माई भाग लेना, तबे भैया देख ले अपन से कहू तू। जाए, जाए। अरे जल्दी से आवा, जानता हूँ वो माई बाटी ने अपने से माई देखे, लेकिन माई अपने से नहीं देखिन। स्वामी, हम बहुत ज्यादा थक गए, अब हम 1 मिनट पैदल न चल पाउब। एक काम कर। अरे, मुड़वा बंद कर, माई देख ले। अरे, हटा, तहार माई ऊपर पर रह जाए। एक काम करा, या तो जहाज बोलाई दे और नाहीं तो अपने घोड़ैया लाद के हमें लिया चला, हम पैदल अब ना जाई पाउब। अरे, जहाज तोरे बाबू कंपनी है क्या? हाँ? हमरे बाबू कंपनी ना, जहाज बड़ी बड़ी नोट ले, जल्दी से खर्रे नोट निकाल के जहाज बुलावा, नाहीं तो घोड़ैया लाद के लाई चला। अरे भाई, पैदल चला, भागा नहीं, माई देख ले। नाहीं, अब ऐसे ना जाब, खाली तू हमें समुंदर नदी दिखाई दिया होई गवा, हमें ना लिया चला भाई, आइसक्रीम खियावा, चाउमीन, चाट, पिज्जा, बर्गर, मोमोज और हियाँ सुने वड़ा पाव फेमस है, ओका खियाई दे। अरे यार, तोसे हम हार गए, ठीक बा? स्वामी चला। स्वामी ना, हमरे लगे पैसा ना बा। तो तू का भिखारी बन के आई है, तेरे पास पैसा ना, ना, तो का बियाह कइले हा? देखा, बात सुन हमार। भड़ुआ सारे। ए, चुप रहा, ठीक बा, ज्यादा ना बोला। बोला, बोला, का करबे बताओ? तू घरे से का कह रहू? हम घरे से कह रहे, तू मैं ले चला, खूब नीक नीक जगह घुमाया, जुहू चौपाटी, हिया। हाँ, हाँ, अब सुन ला। तू कह रहे चल हमका समुंदर दिखाई दिए, हाँ। हम समुंदर दिखाई दिए, बात खत्म, हम खियावे वाली बात ना भई रही। तो ओमे न बात होई तब का? तो हमका तू खिया चला। तू हमें चला खियावा। हम खियाओ पियाओ ना। और हम पैदल ना चलब, मैं घोड़ैया लियाई चला। अरे भाई, घोड़ी भैया चढ़ चलबू? घोड़ैया लियाई चलब हम जाते पर। अरे आवा, आवा। अब हम लौट जाबू समुंदर में डूब के मर जाबै। अरे मर जाबू ने, जौन तोहार बाप है ना, हमका जिए ना देंगे, कहीं हमरे बिटिया का करे मारा, हमरे पर दहेज केस कर देंगे। हाँ, केस कर दे, तबे तो सुधरबे करबा। तोहार आदत है स्वामी, तू बहुत मिर्चुक इंसान है। कहूँ भी लिया जाबा ना, कुछ खियौता पियौता नहीं, खाली ऐसे पैदल घिसावत ले जाओ, पैदल ले चला है। हमार सांस ऊपर नीचे होती है। अरे तो का करी, पैसा ऐसे रास्ता में उड़ावत चली, ऐसे ला भैया ला। अरे उड़ावत जिन चला, लेकिन अपने मेहरारू सुख सुविधा दे चाहे कि नहीं बाहर, सब कपल के देखा था, ऐसे ऐसे सब चलत हिन और कुछ छोड़। पियत पियत। शर्म ना लागत, समुंदर देख लियो ना? हाँ। तो फिर? हाँ, तो मैं घोड़े के लिए इतना पैदल ना जाब। चला बैठे। हाँ, ठीक है। माई बनी हो। बैठे। हाँ, चला। अरे रे, मोट तो भैंस है, बाटे इतना वजन उठात नाई है। उठाओ बन ना सीधे से। अरे राम रे। हाँ। लागत हमार गोड़वा टूट जाए, हम जानता हूँ कांख देता ही। कितना वजन है, काऊ खात है? खाना तो खाई थी और काऊ खाई थी। तो के मेहरारू ना उठाई पाता, अब गर्लफ्रेंड को घुमाए कोई ना, तो का अपने कोरा में उठाए घुमाओ, बना निकालो, मेहरारू तो से ना उठा दिया है। अच्छा, बैठे, बैठे। हाँ, चल जल्दी उठा। बैठे, एकदम तारा के बाटू कच्चे उठाए पे आओ। ए प्रभु, अरे राम हो, देखा मरी ने भगवान। का मुँह बनाए हउ और घूमा कूदी रहो, घूमे बदे ऐसे मुँह बनाए ले हैं इन्हें। लुआठा घुमाऊ, वो एखनी इनके नदी दिखा दो और कुछ नहीं, ना खियाओ, ना कुछ पियाओ, ना नहाए दो नदियों में। हाय, हाय। चाय, चाय। ए भगवान हो, ऐसे नदी गाड़ू सुने एकदम जू बिया के करे हेर हे कोढ़ियवा। हमसे घरे पहुँच गया है, चलबे हमरे घरो बेचे का? घरो चलब, जब तक लेबू ना तब तक जाब ना। ऐसे बेचबे करबे? और का? हे बिट्टी चप्पलवा निकारते। चला जाए ना, मारब ना। जे जल्दी से। हम ना जाब, खरीदे के पड़े तोहका। ना जाबे? नहीं। रुक जा नदी गाड़ू तो। मारा बहाना चला जाबा भाग के। एकदम पगला रहा, काम आए तोर की नाई। चला मुँह बनाई के, तोहका त हम पगला ही देखाई, तू बड़ी सरेख भैया हू है। हे, हे, रुकी रहा घोड़ी भैया हू, हमसे अब चलात नाहीं, हमार गोड़ हाथ पिरात है, हम ही सोहताई लेब तबे चलबई। अरे सोहताई लेबे चलबे, जैसे लात में लोझा पकाए रखे हैं हो। अरे राम रे, तोहरे चक्कर में ना हमार बुढ़ाई दाई लागत गोड़ हाथ धई ले। जुहू घुमाई दे, हिये घुमाई दे, काऊ पाऊ जवन है घूम के। हाँ, तो जुहू कह रहे घुमावे के, अच्छा अच्छा चीज खियावे के, नहाए वहाए कह रहे, नहाए तो गाऊ तो खा के चली आऊ। हाँ, तो और का, इतना पैसा थोड़ी धरा बा, तोहका जवन आए चाट चाउमीन वही मिले, तो हम वही खाबू, वही खाली देखे वाला बाटई। हाँ। मेरे हाथ टूट गए रे। कहाँ रे ननका? का बा, ए, ए? का माई? कहाँ तो धर रहे? अरे माई, इनका लिया गए डॉक्टरिया में चेक करावाई। अरे मियाँ, कहाँ भहरान जाता हमरे ऊपर? ऊपर पर आउनु। का गिर गयो? गिर गया, हमार गोड़ टूट गयो, ओकरे बाद हमें कमर में चोट आई गई। हम तोके देखबे ना कि कब गिर गयो। कब गिर गयो? आराम से उतारे के चाहिए ना, जानता ना पेट से ही। जानता हूँ माई। ए बेटवा, हाँ। कोरा ले रहा का हो का? अरे डॉक्टर बोले जौन पेटे में लड़किया बने, हाँ। अगर ज्यादा मतलब चलिए, ज्यादा भारी वजन मतलब बोझ उठाइए, हाँ। तो लड़किया यार वार गड़बड़ा जाए, यही खातिर ना कहीं इनका जो है ना ज्यादा चले ना दिए, हम तभी उठा ले है। अच्छा, हाँ। बहुत बढ़िया की है। अच्छा माई, ये बताओ तू सब कहाँ गई रहू? अरे बेटवा, देखा था, हमरे खांसी आवत है, गए दवाई के जानता है, रिपोर्ट निकलवाई डाए, सीटी स्कैन कराई डाए, अल्ट्रासाउंड कराई डाले, कुछ नाहीं निकला। अच्छा, मतलब आराम नाहीं भे? तब नाहीं आराम होत बेटवा। देखा, चारों ओर दवाई कराऊ, हर चीज कराऊ ना, तोका आराम नाहीं भे ना? हाँ। एक चीज कराई, तोका आराम हो जानता का? हाँ, बताओ जल्दी। पोस्टमार्टम कराई ले, तोका आराम हो जाए। नतिगाड़ू, नाहीं तो सोचा था जाइए, हम मरी जाए, दोनों परानी राज करा। अरे भाई, जब तू मर जाबू, तो तोहरे अंदर की बीमारी खतम हो जाए। चला, चुप मारे रहा है। जानता हूँ रानी, हमका लागत माई हमसे जो हम देख ना पाए। ए, जानता हूँ, इन्हन हमें धोखा देख नहीं पाए। हाँ माई, तो सही कहत हू। माई, तुसे का बुनबुनाए खुश होता हूँ। अब कुछो ना कहत है ने, अब एक जौन खसिया चलत ना, एकर दवाई कराओ और पैसा लागे, पैसा दा बेटवा। अरे तो का यहाँ पैसा के पेड़ लगाए तोका जौन दे देब? अब तू ना देबा तो और के दे पैसा? स्वामी जहाज, जहाज चलन के जहाज में बैठा, जल्दी चला, चल जाए। जना जान पर तो बात है। अरे बस आए 10 रुपये तक बैठ लेबू, उ जहाज आए ठीक बा, अमुन 10,000 रुपया लागत है। तो तुम दे नहीं सकता मेहरारू बिना? अरे पैसा के जना पेड़ लगाए पछुआरवा जाए, हिलाए के लाई तोका दे दे। अच्छा वो छोड़ा स्वामी, एक बात बतावा। हाँ। हमरे आज पिछला एक महीना से जुकाम आए, हमरो पोस्टमार्टम करा, जुकाम ठीक आ जाए। अरे चुप रहा, तोका कुछ पता बा पोस्टमार्टम का होत है? का होत है? तो अरे गलफरवा फरवा चाकू चीर दें जानता हूँ। हाँ? ए नटैया उटैया कुल चीर के ना किडनी उडनी निकाल लें, अखियाँ उखियाँ। नहीं, तब नहीं करा। हाँ, और जौन पैसों के पेड़वा लाग बना, हाँ। चला हम हिला दे तुझसे बिल ले। हाँ भैया, जल्दी चला। अरे सही में ना इनको दिया लबलबा, ए लापा, बैठ जा। पहिले सुना है, हम सभे कूदी त एक पदे कूदी, तोहरे पेटे में लड़के तू का कूदत हो, भियान कुछ ऊंच नीच होइ जाए, वहू पदे चला चट्ठ बात सुना। हमरे स्वामी बाटन ना पैसा वाला, एक कुल लगाई देही। अरे लड़के जब यहाँ वार हो जाए कुछ कामे ना आए पैसा। तू हड्डा खींच ले है ना। चुप रहो, ज्यादा ना बोल, ठीक बा माई? हाँ। चला घरे तू। चला। चला घरे, अब चला। चला, ठीक बा। चल बैठ जल्दी, बैठ। हाँ, चल। अब ए बेटा, हमारा गोड़ पिराता है। अब का करी, तुमको लादी? हाँ, हाँ। करबे, इनका आगे ले ले, हमका पीछे। हाँ। एक काम कर, तीनों जने लादी ले। अरे भैया, जल्दी से। लदा, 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 लदा। लग चला, हम चल लेबे पैदल ही। अरे भाई, जल्दी चला। अरे मर जा बड़े, पिंजरा निकल। अरे हमारा लड़की वो दबाई जाए है। ए, तो बैठ। बैठ। भौजी बैठी? नहीं। अरे देखा। आवाज जा। आवाज जा।